करिहाँव पिराए लागे एतना बर्तन माजत माजत। जुटी ही अखई अकबन, खाई लिया थी, ढकेल दिया थी थरिया। अब ई ललकी दखिनहिया ही, कुल काम कई के बगलियाए जात ही, बर्तन ना माजे के पड़े। हमरी नाव लिखा है बर्तन माजे का। तीनों जून हमही बर्तन माजित है, किनारे नाई आवत ही दोनों मिली। 10-12 परिवार अपने घर के और तीन ठो नंदिया जुटी ही बहिनी हमरे। जहाँ हमरे दुई बर्तन जूठ करित है एक मनई, वहीं तीनों मिली मिलके चार चार बर्तन जूठ करत ही एक जुनिया मा। खा लेथी, ढकेल देथी, का करे के है? माजे धोवे के हइये नाई है। माजे धोवे के रहे तो इंतजाम से बर्तन खर्चा करें। देखत हो, सांस नाई है, एतना बर्तन लाग गाज दिही है। अब माज भए ना, 4 घंटा धोई हम बैठ कर। अरे ए ललकी, ललकी, ए दखिनहिया, आ कोनो बर्तन धोवाए ले रे, माजे ना किया ला। सुनिहैं नाई दोनों मिली अब। तीनों नंदिये हई, खाई लेथी, खटिया तूरत ही तीनों। एतना नाई सोचत ही कि अकेल भौजैया माजत ही तो ला धोवाई ले। बनावे खातिर एक एक चीज फरमाइश करे रही, एका बनाए डारो भौजी, ओका बनाए डारो भौजी। भैया बहिनी लोग, तोहरे सब जनते हो कि जितने आइटम बनइबो उतने बर्तन लागी। बनहू खत्ती 20 बर्तन लागत है, खाहू खत्ती लागत है। गेदहरवन के ले आई हैं, ओन्ने और बर्तन जूठा करत है। ई बूढ़ा कहाँ लइके जात है तीनों बिटियन का अपने बोलाए? का करे का है? माई धिया खाई लिए, घूमे चारों जनी। गुठली अपना आइस और दोनों मिली उन्नन के बोलाए लिहिस। आओ दीदी भेटाई ली, तीनों जनी इकट्ठा हुई जावा जाए। माज भई बड़की जीजी बर्तन धोवे खाली है, बैठी 2 घंटा से रगड़ी था तब नाई माजू अब। कब से गोहराई था दोनों जनी का कि आओ एको जनी धोई लियो, सुनात ना है तोरन के। आवत रहन बड़की जीजी, जैसे तो गोहरावे तैसे हम आवत रहन। तो बूढ़ा टूढ़ा बजाई ली। का बूढ़ा टूढ़ा का घटा रहा, खाए पिए रही, तो है का बजाई ली। अरे बड़की जीजी, कहीं हमरे बिटिया का बार बार झाड़ दियो तीनों कहिया, रंग उंग लगाई दियो, जाई था हमरे बड़के गउँवा पे घूमे। वही खरती आई है तीनों जनी, घूमे खरती। अपना तो तीनों खटिया तुरते हैं, वहीं दूसरों का बजाए रहत ही। अरे बड़की जीजी, तब से सपरत रही तीनों जनी, अबहिया निकरी हैं घर से। वो तो हमहू देखे ना वही जात रही, तो हम कही कहाँ जात ही चारों जनी सपरी। अब कही के गई है बड़की जीजी कि संझा के निमोना बनाई लियो, मटरवा छील डारे कुल। अबही बर्तन माज धोए धए नाई गए, अब फिर बताई गई है बनावे के। निमोना उमोना कुछ नहीं बनी, बिहान सुबेरे निमोना बनी, संझा के बनी सब्जी भात रोटी। अबही तीन मेर का दाल और सब्जी कुल बना है, फिर आर्डर दे दिया निमोना बनावे का। ऐसा ही तो करत बीत जात हमरन का दिन भर, ना सूते बैठे के मिले एको मिनट, ना और कोनो काम करे के मिले। खाली दिन भर बनाओ, खियाओ, माजो, धो। अबही बर्तनवा नाई धोए बे बड़की जीजी, मने तब से माजत रहन, करिया पिराए लाग, झउआ भर बर्तन रहा, बोलावत रहन दोनों जनी का कि धोए लियो, तो दोनों जनी देखाई नाई परी। कैसे देखाई परी बड़की जीजी, जब वही तीनों मिले से नाई फुर्सत मिलत है। अच्छा भा ले, धोवाई लियो दोनों जनी, और ले चलो घर में धरो। बड़की जीजी तोहरे दुई जनी धो, और कपड़वा जौन गाजा है, ओका जाई हम धोए ले। ना, ना, चल दिया कपड़ा गाज के, धोए के परी कपड़वो। यत्ता त आलसी नंद नाई केहू के होइहैं, जैसे हमरे हई। बताओ ले हाल, कपड़वो नाई आपन धोए धोए टांग पावत ही। ना, ना, बगले होई जात ही, कपड़ा नाई धोए पावत ही। नौकर राखे ही हमरे नका। नौकर होबे करो बड़की जीजी, तब से नौकरिया तो कई जात है, जब से आई हैं तीनों जनी। हमरे सब नाई अपने नैहरे जाई थे, भौजाई लोग हमरे जो काम करत ही तो ही हमरे करवाई था, हाथ बटाई थे। कहियो ना है कि कपड़ा निकाल के धई दिया भौजी लोग धोए, वही हाथे गोड़े धोए ली था हमरे जैसे नहाई थे। अरे नहाई है तीनों मिली तो जात रही धोए, बुढ़िया नाई धोए दी से, काथी धरा बद होइहैं तीनों जनी, का करिहैं सत्यार। तब का बूढ़ा टूढ़ा के देखत हमरे सत्यारे तो रही थे दिना भर। एको जनी के भसुअट नाई है कि कई के कोनो चीज खाई लिए। अपने घरे रहत ही, जैसे नंदियन के सुनत ही कि आवत ही नंदिया, तैसे चल दियत ही वहाँ से। अपने अपने नंदियन का नाई बनावे खियावे चाहत ही। एनहू तीनों जनी तो केहू के नंद हुए, हमरे काहे बनाई खियाई? लेकिन हमरे ई मेरवा कह नाई पाई थे कि आई हैं तीनों जनी, बस मरऊ चल दिए घर दुआर छोड़ कर। अरे बड़की जीजी, ऐसे करत ही तीनों जनी, जैसे नंदिया आवत ही तैसे भाग आवत ही तीनों जनी अपना। ऐसे हमरहू के करे के परी, ऐसे कचुआए रही तो ऐसे करे के परी। तब बूढ़ा जन फरमाइशिया लगाए रहत ही, का बनाए डारो, का बनाए डारो, तब बनाए बनाए खियाई है मेर मेर का।